बप्पा, बिट्टी के बप्पा। कहा मलकिन, का कहत हऊ? कहत हई, कलिहन संझवे से लड़िकवे कुछ खाए ना है, भुखान है, कहूँ से कुछ जुगाड़ कइके लै अउता, भतवे लै अउता, चुरा के दइ देते, नून वून पीस के खाइ लेते। कहाँ से जुगाड़ कइ लाई मलकिन? कर्जा लियत लियत एतना कर्जा होइ गवा हमरे मूड़े पे, एतना कर्जा होइ गवा मलकिन कि टोला पड़ोस, आरी बगल, नात रिश्तेदार, हित मित, दोस्त, केउ बाकी नाहीं ना कि जेसे हम कर्जा ना लिहे होई। जब से बहिन के बियाह करेन, वही कर्जा के दबान, तब से जान लिया कर्जा से हम ऊपर ना उठ पावत हई। अम्मा, भतवा बनाए दिया, भूख लाग बा अम्मा, खबवा देबू ना? अरे हमार बहिनी, हम जानत हई भुखान हऊ बच्चा, लेकिन का हम बनाए के तोहरे सबका खवाए दी लाला? घर में एक्को अन्न नाई ना हमार बच्चा, का हम बनाए के खवाई तोहरे सबका? कलिहा रतिया से पनिया पियाए पियाए जियावत हई, अब हमरा करेजवा फाटत बा लाला। तोहरे सबका भूखिया से व्याकुल देख ही नाई पावत हई। देखत हा, लड़िका कुल भुखान है, भूख के मारा बिलखत है। अब ऐसे हाथे फाथ धरे ना काम चले, कुछ करा जाने। का करी मलकिन, कमवा तो ना मिलत बा कहूँ कि जाई मेहनत मजूरी करी। वहरी सेंटरिंग का काम चलत रहा, जात रहन सेंटरिंग का काम करन। जब से गिर गयन सेंटरिंग पर से, चोटाई गयन, खोपड़ी फूट गई रही, जवन कमाए रहन सारा पैसा इलाज में चला गा। अब डॉक्टर मिनहा कइ देहे हैं, घामे में काम न किहा। अब छाहे में हमें काम के दिए वाला बा मलकिन? नाही, घामे में काम करे ना जाया, नाही जेतना कमाबा ना, ओके चार गुना तोहरे दवाई में लागी जाए। अबहीं वही दिन धान बैठावे गा रहा, मूड़ नाचत रहा, 200 के मजूरी कई के लाया है, 500 के दवाई तोहार करायन। जेतना कमाए ना, ओके दूना हमें कर्जा भरे के पड़ गवा। तब उहै तो बतिया बा मलकिन, हम काव करी, हम तो बड़ा विवश होइ गवा हई, बहुत मजबूर होइ गए हई, हमरे कुछ अकिलिया सूझत ही नाई ना। कहो मलकिन, देखा डिब्बा में आटा वाटा होए थोर थार, त एकाध दू ठो भौरी वौरी बनाई दिया, उहै दई दिया, खाई लिया लड़िकवा नून वून लगाई के। नाई चाउर वाउर होए देखा मटकिया में थोर थार होए त पानी वानी डाल के चुराई दिया, खिचड़ी बनाई दिया, नून डाल दिया, अपन दई दिया खाए लड़िकवा, भूखे मरत हैं, हमरे देखी नाई जात बा। अब तुमसे का बताई, दुई मुट्ठी आटा रहा, वही के चार रोटी संझवा के बनाए रहन है, बनाए बूढ़ा के दिहन खाई ही, और चार रोटी सबेरवा बनाए के दिहन। रोटी बनाई देहे रहन, मिर्चा नून पीस के देहे रहन, अचार धरा रहा, हमार बहिनिया देहे रही, अपन उहे दई दिहन, कहन लिया अम्मा खाई लिया। पुरनिया मनई हुए, अब उनका ना खवाइत, तबो चार मनई हमहिन का कहते, "ई बुढ़िया खाए बिना मार डावत हईन।" हम कहन लड़िकवे हमार भूखन मरिहें चले, लेकिन बूढ़ा के न दियब, तब बूढ़ा जइहें चार मनई से गउँवा में कहिहें, चार मनई हमका ताना मरिहें। दुई रोटी हमका बनाए के खवाए का दिहिउ, ताना मारती हइउ। लागत बा जैसे हमका बरहा व्यंजन खवाए देहे हइउ। नाही अम्मा, यस बात ही नाई ना, ताना नाई तुमका मारती हैं, बस कुछ रहा नाई, तो वही के मारे सब्जी वब्जी नाई बनाए के दिहिन ही। चुप रहा निमाहुर गाड़ू, अब ज्यादा बोले जिन, तुहू अपने मेहरिन वाला करबा, जवन कहे उहे मनबा। हम तो गलती कइ दिहन कि तोहन के साथे हियाँ रुक गएन। चली गई होइत अपने बिटिया के साथे, बढ़िया नीक नीक खाइत, अच्छे से रहित, नहाइत। लेकिन तोहन के चक्कर में ना हमहू झुराई जात है यही। अपना तोहन झुराता है, हमहू झुरवाई लेबा। देखत है हो, अम्मा ना मजबूरी समझती हैं। काव करी मलकिन, समय खराब बाटे, तब चाहे जे जवन कहे सुने के परबे करे। अच्छा सुना, एक काम करा, तू लड़िकवन का देख्या, हम चली जात हई मजूरी करे। ये सैती धान वान बैठत बाटे, अबहीं तो ज्यादा मनई के नाई बैठत बा, लेकिन केहू केहू तो बैठत बाटे। जाई कहूँ केहू खिया ठिकवाई ली, दुई चार मनई खिया मजूरी कइ ली, अब तो खाए भर का तो कमाई लाउब। अब मलकिन, हम घरे बैठा रही, तू जा मजूरी करे, इह तो ना नीक लागत बा। अब का करबा, अब्बे जाबा मजूरी करे, घाम लागी जाए, फिर बीमार होइ जाबा। इससे भले बा हमहीं न चली जाई। चिंता न करा, कहूँ दूरी न जाब। कलिहाँ दखिनाही कहती रही हमरे धान बैठे, जाई देखी वही के हमें बैठवाई दी, संझा वाले 200-250 पाई जाबे। चला ठीक बा मलकिन, जा फिर चली जा। लड़िकवन का हम देखब, जाई देखी बगिया में आम वाम गिरा हुए बीन लाई, लाइके दे दी, खाई लिए, पानी वानी पियाई दी, अपन सवाई दी। ठीक बा, चला ठीक बा, फिर हम जात हई। का बताई भइया, विपत्ति जब घेरत है त चारी ओर से घेरत है। पता नाहीं कहियो भगवान हमरो मुसीबत दूर करिहैं कि जिंदगिया यही झंखनिया में बीती जाए। चला लड़िका बाबा, चली बगिया, चली आम वाम बीन लाई, जामुन वामुन गिरी होए खवाई लाई तोहरे सबका। दखिनहा अबकी एकसरी धान बैठवाए लेती हैं, जल्दी छुट्टी पाई जइहैं। हाँ, और का, पिछले दइया तू सबसे एक सरी बैठवाई लेहे रही, पिछरिया हमार परि गवा रहा। अब तोहरे में हम बैठवाई लेहे रहन, जब हमार बैठावे के दाँय आए, त कूद के नैहरे चली गई रही, हमरे में बैठवबे नाई किहू। यही के मारा दखिनहा अबकी चालाकी लगाए लिहिन, पहिले बैठवाई लेती हैं तुहसे, आ जब तोहार बैठे के बारी आए, त एनहु कूद के नैहरे चली जइहैं। हाँ, और का, दखिनहा ऐसे करे, ये चटकीला बड़ी चालाकी है। अरे नाही हो दखिनहा, ऐसन कौनो बात ही नाही ना। का करी, जौने दिना तोहरे धनवा बैठत रहा है, वही दिना हमारे अम्माई की तबीयत ज्यादा खराब होइ गई रही। अब फोन आइ गवा कि माई परेशान है, त का करी, देखाई ना जाई। अरे त अपने मालिक का पठाई दे होतू, नहीं आग बैठवाई ले होते। हाँ, त अब मालिक कहिया पठाई दी त हमका लइके जात के। अब गड़िया से हमका लइके गए हैं, दोनों जने चला गए हैं, नहीं पठाए त होबे करित। अरे चटकीला जीजी, चालाक तू बहुत ही है, हम जानी थी तुहैं। कहो हे, सब जनी त हंसत यहा, बोलत यहा, लेकिन जिज्जी न बोलती नहीं है एक्का आखर, और न त हंसती नहीं है। का भा जिज्जी, कौनो परेशानी वानी बा का? का बताई हो चटकीला बहिनी, परेशानी बताई दियब त परेशानी दूर कई दियबू? हाँ ना लिया। अरे जिज्जी, काहे ना दूर कई दियब, जब हमरे बस का रहे त हम दूरे कई दियब। रहाई दिया बहिनी, कहे फायदा नाई न, कई दिन दूसरे के सहारा लियब, जबले अपना ना करब बहिनी तबले कुछ हुए का नाई न। सही कहिउ जिज्जी, एक दिन दुइ दिन केहू दई दे त चार दिन ताना मारे, यहले भले बाटे अपना कई लिया, उहे सबसे सही बा। लेकिन हे जिज्जी, ई तू एतना उदास होइके हमार धान लगवावत है, हमें नीक नाई लागत बा। और का जिज्जी, दुखी मन से धनवा लगौबू त धनवा बाढ़े बियासे ना। तिनची गावा बजावा, हंसा बोला, तब धनवा दूना दून तरक्की करे। अरे बहिनी, काव गाई बजाई, जब जियरा नीक रहत ना त गौनई बजनई नीक लागत है, जियरा ना नीक बा त काव गौनई गाई। ए बहिनी, केकरी जिंदगी में टेंशन नाई ना, केकरी जिंदगी में मुसीबत ही नाई ना। टेंशन का मारा गोली, अब कुल अरेसानी परेशानी भूल जा कुछ देर की ताईं। आए है धान बैठावे, बढ़िया कजरी वजरी गावा, अब गाय गाय धान लगावत जा, जब दखिनाही के धनवा तिनची बाढ़े बियास है। हाँ जिज्जी, अब का चाहत ही कि हमार धनवा ऐसे कैसे रह जाए? नाही बहिनी, हम तो इहे मनाई थी कि भगवान सबका दिन दूनी रात चौगुनी तरक्की दिए। तोहार धान एतना हुए, एतना हुए बहिनी, एतना बाढ़े बियास है कि तोहरे घरे धरे के जगह न रह जाए। त जिज्जी जब एतना सोचती है त का कजरिया गाय नाई देती हो? गावा जिज्जी, केकरी जिंदगी में टेंशन नाई ना, टेंशन फेंशन का मारा गोली। हाँ जिज्जी गावा, गावा, तोहरे मुँह गौनइया बड़ी नीक लागत है। कि हरे रामा सरयू किनारे दोनों भैया मांग रहे नैया रे हारी। कि हरे रामा सरयू किनारे दोनों भैया मांग रहे नैया रे हारी। सोने की थाली मा जेवन परोसा, सोने की थाली मा जेवन परोसा। कि हरे रामा पवन चले पुरवैया, जेवई दोनों भैया रे हारी। कि हरे रामा पवन चले पुरवैया, जेवई दोनों भैया रे हारी। हाँ, मोटका दुलहिन बढ़िया गौनई त गायु। इहे पुराने जमाना वाली भक्ति गौनई हमका नीक लागत है। आजकल त जवन फुहर फुहर गौनई चली बा बहिनी कि सुन लिया त कान पाकि जाए। गावा दुलहिन गावा, गावा, गावा। सोने के लोटा में गंगा जल पानी, सोने के लोटा में गंगा जल पानी। कि हरे रामा पवन चले पुरवैया, घुटई दोनों भैया रे हारी। कि हरे रामा पवन चले पुरवैया, घुटई दोनों भैया रे हारी। लिया बहिनी, अब हमार वाली होई गए, अब हमार ज्यादा गावे के मनव नाय कहत बा। अब गावा तोहरे सब जनी, गावा हो ललका। हो कैसे खेलई जाबू, कैसे खेलई जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवै ना नदी। हो कैसे खेलई जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवै ना नदी। लिया दखिनहा, कजरी गावत गावत तोहार पूरा खेत लागी गवा। लावा दखिनहा बहिनी, फिर मजूरी वजूरी दिया, हमहू चली अब। अरे जीजी, तू तो एतना तवानी है मजूरी लिया के, जैसे लागत बा तोहरे घर के मनई उपासन मरत है। कुछ ऐसन समझ लिया दखिनहा बहिनी। अब हमार कहे के मतलब बहिनी, मजूरिया दिया इनका बाटे तुहका। अब धनवा बैठिन गवा तोहार संझा होई गए बाटे। अब लावा दिया चली, हमरो लड़के लखत होइहैं ना। हमरे घर केउ बाय नाय। अरे त जिज्जी, खेतवा में हम पैसा लइके थोड़ा आए है, घरा चला, तुहे दइ दी पहिले पैसा, तबे दूसर टहली करब। हाँ बहिनी, चला हमें दइ दिया पैसा वैसा, जाई बजरिया से कुछ सामान वामान खरीद ली, तब वही लगे घरे जाई। ठीक बा जिज्जी, चला। का रे हे दखिनही, लागत बा जिज्जी कुछ परेशान अहैं। हाँ ललका जिज्जी, देखत है एनहन बीचे बड़काऊ बहुत दिन से कामे वामे पे नाय जाते, हरदम ऐसे मुलझुलान बैठा रहत है। हम तो इहे सोचत है कि इनके घर खर्चवा कैसे चलत होए। चुप रह तू बहिनी, घर का खर्चा चलत होत त जिज्जी मजूरी करे अउतिन? जरूर जिज्जी बहुत बड़ी परेशानी में है। अच्छा चला ठीक बाटे, चली जिज्जी पैसवा दइ दी, ओकरे बाद कहियो चला जाए अचानक मत दिया खाए। वैसे तो जिज्जी अपन मजबूरी बतइहैं ना। हाँ, सही कहत है दखिनही, बड़ी स्वाभिमानी मेहरारू है, जल्दी बतइहैं ना अपने घर के टेंशन। अरे दखिनहा बहिनी, आवा जल्दी, संझा होत बा, बाद में बतलाइ लिहू। बस जिज्जी, बस आइ गइन, चला। पापा, ए पापा, मम्मी कब अइहैं भाटी लइके? बस बिटिया बस, रोवा जिन, अउतिन होइहैं तोहर मम्मी। संझा होइ गए एकदम, अब इतनी टाइम तो सबके खेते में छुट्टी होइ जात है। काव करत अहैं मलकिन, अबहीं तक आइन नाय। जानत अहैं कि हम ज्यादा देर ले लड़कन का संभारी नाय पाइत। का बताई, का जनी कहाँ भिरान अहैं। मम्मी आइ गई, मम्मी आइ गई, मम्मी आइ गई, लाई गट्टा लाई गई। अरे भैया, कहाँ मम्मी आइ गई? वाह देखा बाबू, वालिया देखा, वहाँ आवत है मम्मी झोला लइके। अरे हाँ, तो आवत तो हई मलकिन, लागत बा पैसा वैसा मिल गा मजूरी के, खाए पिए के ताई लड़कवन का कुछ लइके आवत अहैं। का बताई भैया, मेहरारू हमार हमका बहुत मोहात है। सोचे होइहैं हमार मलकिन कि अब्बे घरा जाबे तो पठउब उनका बजारी, तो अब्बे वही घाम में जइहैं, फिर परेशान होइ जइहैं। यही के मारा हमरी जान अपना बजारी चली गए, सामान खरीद लाई, तब वही लागे आवत बिया। अब फुरे भैया, अगर हम तिनचौ देर घाम में निकर जाई थी ना, तो हमार मूड़ नाचै लागत है, गन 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 गन। अब गिर के बेहोश होइ जाई थी। डॉक्टर मिनहव कहे हैं भैया कि घाम में बिल्कुल ना निकर्या, पाँचौ मिनट ना निकर्या। भगवान करे ऐसन मेहरारू तोहरे सबका मिले। अरे मलकिन, आइ गयो? हाँ मालिक, हम आइ गएन। ई कहत हई लड़िकवा रोवत त नाई रहे? का बताई मलकिन, लइके गए रहन बगिया, आधा एक घंटा टहरायन सब जने का, जामुन बीन बीन खवायन, आम बीन बीन खवायन, नलका चलाए के पानी पियायन, तब लइके आयन, अपन आधा एक घंटा खेलिन कुल मिला, तब के फिर री री शुरू किहे अहैं। मम्मी आइ गई, मम्मी आइ गई। अरे हमार बच्चा लोग, अरे हमार लाला लोग, हम आइ गएन अपने भैया की ताई, अपने बच्ची की ताई खाना लइके। का बताई बहिनी, दिन भर मजूरी कइके आवत हई, हाथ गोड़ एकदम भंग भवा बाटे। इहे जान लिया, चूल्हा बारे के हिम्मत नाय कहत बा। लेकिन काव करी बहिनी, लड़िके हमार भूखान है। अब लड़िकन का मुँह देखी कि आपन पीरा देखी। चाउर खरीद के लाए हई बहिनी, चलत हई एक भदेली चाउर छोड़ दियब चुरी जाए, आ टमाटर लाए हई एक पौवा, चटनी पीसी दियब, दइ दियब, खाइ लेइहैं लड़िके। ए भैया, बैठा 10 मिनट, अब हम खाना बनाए के लइके आवत हई। ठीक बा मम्मी। आ पार्ले बिस्कुट लाए हई एक पैकेट, दइ दियत हई, खाइ लिया, थोड़ी देर राहत रहे। ठीक बा मम्मी, ला हम इनका दइ दिया, हम बाँट दी सबका। ए बिट्टी क बप्पा, जाते वही कंडौरा मा से दुइ ठो कंडी लिहे अउत्या। लकड़िया थोरे बाटे, दुइ टूका कंडी आइ जाए तो भतवा चुर जाए वतने मा। ठीक बा मलकिन, चला तू तब तक बारा, हम लइके आवत हई। यही पार्ले बिस्कुट धइ दियत हई, तोरे सब जने बैठ के खा, हम जात हई खाना भात बनाइ के लइके आउब। आहि रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, देखत है रे दखिनाही। हाँ ललका जीजी देखत है, तब त बड़की जीजी एकदम मुँह लटकाए रहिन ही। देखत है बहिनी, जीजी घरे इतनी मजबूरी ऐसे आइ ग बा कि लड़िकन का पेट भर के खाना नाय खवाए पावती हैं। हाँ, लेकिन देखा, जीजी इतनी स्वाभिमानी है कि एक्कौ ना एक्कौ आखर केहू से कही ना कि हमरे घरे ऐसे ऐसे मुसीबत बा। अरे बहिनी, वह बड़ी कठोर मेहरारू है, वह अपने घर के मुसीबत केहू से कहती नाय, भले उपासे सोइ जाए, लेकिन मंगइयो नाय जातिन केहू खिया। सही कहू ललका जीजी, का जानी कैसे जीजी रहि लिया थी। रहि वहि कुछ नाय लेतिन बहिनी, का करें, मजबूरी चाहे जवन कराए दिए जानी। मनई मजबूरी में बहुत कुछ झेल लइ जात है, चाहे भूखी होए, चाहे पियासी होए, चाहे जवन होए। राम धे ललका जीजी, हम नाय जानत रहन कि जीजी घरे इतनी मुसीबत बाटे, नाय हमहिन बने के लायक दइ जावा करित लड़िकवन का। अब बहिनी तू नाय जानत रही हो तो हमहिन कहाँ जानत रहन, हमहू त नाय जानत रहन। अब जनबई कैसे करी? जीजी कहियो बतउबई नाय करतीन अपने घर के मुसीबत, कहियो चर्चई नाय करतीन। हाँ, एक दिन उनका बूढ़ा गई रही हमरे घरा, और हमरे बूढ़ा बैठी रही वहीं खटियवा पे, तो गई वहीं के लगा बैठी ही, वहीं से बतलाती रही। तब वह दलनिया हम बहारत रहन, तो तिनची तिनची सुनेन है, कहती रही बूढ़ा कि बहिनी, ओहे नून रोटी खवावा खवावत हिन हमका, नून रोटी वही खवावत हिन। अब भवानी परे जाए बहिनी, गेदहरे उनके भूखन मरत है, कम से कम उनका नून रोटी खवाए दिहिन, इहै बहुत बा। हो देखा बहिनी, खाए रही बूढ़ा तबो कहती रही, तबो बुराई करत रही बहिनी, कहत रही वह नून रोटी खवावत हिन, आ चली जाब अपने बिटिया खिया। हाँ, वहीं रहब, नीक नीक खाब, नीक नहाब, ओढ़ब पहिरब, आ वहीं आउब ना। बतावा भला, बेटवा के मजबूरी नाहीं देखि पावती हैं कि पतोह केतना झेलती बाटे, और टिया केतना देखावत ही। हाँ, तो हम सुने तो रहन है, लेकिन हम नाहीं जानत रहन कि जीजी घर एतना परेशानी बा। अब का करी ललका जीजी, ये सैती जब से नैहरे से भैंस लइके आएन, तब से हमहू ना एक्को घंटा छुट्टी पाई कि चली आई हाल चाल लइ जाई जीजी के। ना उन्हन बीचे देखत रही हूँ, गोरू बछरू भीरी नाहीं रहत रही, तो दिन भर में तीन चार दाईं आवत रहन जीजी खिया, यहीं बैठी रहत रहन, दिन भर बतलाती रहन। मुला दखिनाही, कहियो न कहियो तो जीजी के अपने सबसे कहइन कर रहा कुछ न कुछ। मान लिया ज्यादा नाहीं तो कुछ न कुछ तो मदद करबे करा जात। और का ललका जीजी, करा तो जाबे करत। लेकिन हम जानत है बहिनी, जीजी वहमक मनई नाहीं है, वो भूखन मर जइहें भले, लेकिन मंगिहैं न केहू से। अब भवानी परे जा ललका जीजी, हम जानतीन नाहीं रहन जीजी घरे एतना परेशानी बा। नाहीं जवन 250 रुपया मजूरिया दिहन है, वह 500 कइ दिहे होइत, कह दी जीजी लइ जा। अब काव करबे करबू बहिनी, का सपना देखती रही, जानत होती तो दइन देहे होती। लेकिन हे ललका जीजी, अब जीजी घर के मजबूरी देखि नाहीं जात बा हमसे। देखत है लड़का बेचारे कैसे मुँह लटकाए बैठा है। हाँ बहिनी, गजब दया आवती बाटे, थरियवा लइ लइ बैठा है, अब थरिया मन हइये नाहीं। ए ललका जीजी, बड़की जीजी गए हैं खाना बनावे, अब बड़कउओ नाहीं देखात है। आवा चला अपने सब अपने अपने घर से कुछ सीधा पानी लै आवा जाए और ला के ही धई दिया जाए, लड़कन से बताए दिया जाए, कह दइहें केहू दई के गवा है। हाँ बहिनी, नहीं तो अगर जान जइहें जीजी कि अपने सब दई के गए है तो लियबो न करिहें, कहिहें नाही बहिनी हमें केहू का एहसान नाहीं चाही। अच्छा हे लड़का, कहाँ है तोहार माई? अम्मा हमारी खाना बनावत हईन। खाना बनावत हईन? अच्छा ठीक बाटे। बहरवा साधु बाबा आए हैं, ओनही तोहरे अम्मा बलावत रहे। अरे दखिनही, ऐसा ना कहो। ए गेदहरव, एक जने साधु बाबा आए हैं, अवे कुछ लाए हैं तोहरे सबके ताईं, हम लाए के दई दी? हाँ दादी, लाए के दई दिया। अच्छा ठीक बाटे, हम जात हई लाए के ही धई दिया बा, आ तोहार मम्मी अब्बे अइहैं, त कह दियो साधु बाबा दई के गए हैं। ठीक बा दादी। चल दखिनही चल, चल जल्दी जल्दी, गेहूँ, चाउर, आटा, पिसान, आलू, प्याज, और जवन जवन मिले हाली हाली भर के लाए के धई जावा जाए। चला ललका जीजी जल्दी ले आवा जाए, नहीं तब खनवा बनावे में कितनी देर लागे, अब निकल परिहैं जीजी। जान लिया बहिनी, जहाँ देखि लिहीं अपने सबका ना, तो लियबो न करिहैं। लिया लड़कियों, साधु बाबा गोझिया बनाए के लाए रहे तोहरे सबके ताईं, लिया खाए लिया जा। अरे जीजी, मालपुआ जौन बनाए रहन, वह कह दिया खाए लिए। लड़िकवे जानी नाय पावत है खाए वाली चीज होए कि नाय। ए लड़िका, डेरा जिन, खाए लिया। आ गेदहरो, बड़ा नरम नरम मालपुआ बा, खाए लिया। ठीक बा चाची, अब खाए लेबै। अच्छा हे ललका जीजी, तंची जल्दी किहे रहा, कहूँ जीजी निकरी न पारे। हाँ बहिनी, आवा चली, भाग चली, नाहीं कहूँ बड़कउआ आई गए तो जरूर जीजी के बलवाई लेइहैं। आ जीजी देख लिहीं अपने सबका इतना सामान दियत ना, तो वे लई ना सकतीन। ए लड़िका, मम्मी पापा पूछिहैं कि के लाए के दिहिस इतना सामान, तो तोहरे सब जने कह दिहा कि जने साधु बाबा आए रहे, वही टरकी में भर के लाए रहे इतना सामान, और ललका दखिनहा जीजी लाए के पहुँचवाइन ही। ठीक बा चाची, कह देबै। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना। हाँ, कांटे बनकर मत रहना। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना। अरे ललका जीजी, अब ज्यादा गावा वावा ना, अब चला भाग चली। वो देख, हमरी जान बड़काऊ आवत है। अरे, अरे लड़िका, ई का खात है तोहरे सब? ई गोझिया वोझिया के दई के गवा है, मालपुआ? ए पापा, अबहीं साधु बाबा आइल है, ओनही कुल थमनवा दई के गवा है, और ललका दखिनहा ताती लाए के पहुँचाइन ही अपने घला। साधु बाबा? कवन साधु बाबा आए रहे? रह जा, मलकिनिया से पूछी। मलकिन, ए मलकिन! का बा मालिक? कोहो मलकिन, एतना ढेर कुले सामान के लइके आवा हा? आ के लड़िकवन का गोझिया मालपुआ देहे बा खाए? अरे मोरी माई हो, एक तो हम ऐसे परेशान रहन, लागत बा हमार परेशानियो नाई केहू से देखी जाती बा। ललकी दखिनाही? हमरे ऐसे विश्वास न होए, हम ललकी दखिनाही के लगे चलत हई, फोन करब और उन्हन का बलवा के पूछब। अरे मोरी माई हो, बरिया के बरिया चाउर, बरिया के बरिया गेहूँ, दाल, तेल, मसाला, नून, पियाज, अरे राम राम, ई कौनो सामान नाय बाकी बा कि कौनो सामान नाय होए, कुल चीज के लाए के दई के चला। अरे मोरी बहिनी, एतना सामान आइ गवा कि साल डेढ़ साल चुकबई न करे। इहै कहत हिन बहिनी कि भगवान जब दियत है तो छप्पर फाड़ के दियत है। कहाँ बहिनी, दुइ ठू रोटी पोवे के ताई एक पौवा आटा तक नाय रहा, कहाँ एतना राशन आइगा, एतना राशन आइगा, लगत बा हमरे घर में अमाबई न करे। चला कौनो बात नाय न बहिनी, जब भगवान देहे हैं तब कौनो न कौनो खान धइन लियब घरा में। लेकिन बहिनी एक चीज और कहबे कि भगवान ओकर भला करे जे एतने कठिन समय में हमार मदद किहे बाय। लखत का वहा मालिक, दुइ गोझिया उठाए के तुहू खाइ लिया, खाए के पानी पी लिया, मालपुआ खाइ लिया, आ चला भात चुरे है, चटनी पीसे है, चटनी भात खाइ लिया। ओकरे बाद ई कुल सामानवा उठाए के घर में धइ लिया मड़ैया में। हाँ मलकिन, सही कहत हयू। लावा खाइ ली दुइ गोझिया, पानी पी ली, चली कुल सामानवा धइ ली, तब वही लागे सब चटनी भात खाई। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, अरे दादा रे दादा, अरे ललका जीजी, हथवा से छुई के देखा, असली हुए कि नकली? अरे नाही रे दखिनाही, नकली ना हुए, कुली असली नोट हुए, 500 के खरखरउआ। अरे मोरी माई रे माई, सोचे वाली बात ललका जीजी, कैसे हियाँ एतनी रुपया आइ गए? अरे हे दखिनाही, ई सब भगवान के माया हुए। अपने सब जीजी के मदद कइके आवा गा, वही के मारा भगवान अपने सबका एतनी रुपया दइ दिहिन। सही कहू ललका जीजी, तब्बे त कहा बाटे, कर भला होगा भला। और का रे दखिनाही, दूसरे के मदद करे से, दूसरे के सहारा बने से भगवान कभो कमी नाय करते, ओके चार गुना ज्यादा दियत है। लेकिन हे ललका जीजी, हमरे सब चीज भरा के जरा बाटे, घर दुआर बा, खेती बारी बा, जगह जमींदारी बा, गोरू बछरू है, मनसेधू कमात बा नीके सुखे। अब तोहरे उहे हाल बा, तोहर मनसेधू परदेस कमात है, 10 बीघा खेती बारी बा, लड़के पढ़ते लिखते हैं, खायु कौनो कमी नाई न, त एतनी रुपया लइके अपने सब करब का? उहे तौ रे दखिनाही, उहे हमहू सोचत हई। एक काम करा जाए ललका जीजी, मानत हई अपने सब गेहूँ, चाउर, दाल, प्याज, लहसुन, मिर्चा कुल जीजी के दइ देहे हई, लेकिन ओतना रसनवा बहुत चले, डेढ़ साल चले, ओसे ज्यादा तो चले ना, तब के फिर तो जीजी के घर मजबूरी आइ जाए। अरे दखिनाही, साल डेढ़ साल चले, ओसे ज्यादा का चले? अब एक काम करा ललका जीजी, चला ई कुल रुपया उन्हीं जीजी के दइ दिया जाए। एकदम सही दिमाग लगाए दखिनाही, चल जीजी के दइ दिया जाए, जीजी आपन घर वर बनवाए लिए और कुछ पैसा लगाए के बड़कऊ ताई कौनो धंधा बिजनेस खोलवाए दिए। और वैसे बड़कऊ घामे में जाम में नाही बाटे, घामे में नाही काम कर पौते, बढ़िया दुकान उकान खोलाई दइहें, छाहे छाहे आपन दुइ पैसा कमइहें, आपन घर के खर्चा चलबई करे। और का, और लड़के मन के बेचारे देखत हऊ, कौनो कच्छा रहत है, कौनो बिना कच्छे घूमत है। और बंडी तो कहियो हमरी जान जब से पैदा भए हैं, उन्हन के देही कहियो बंडी पारी नाई ना। हाँ, उहे बहिनी, एक दाएं हम अपने लड़कन के पुरान कपड़ा लइ जाके देहे रहेन है, उहे ठंडिया में उहे पहिरावत रही जीजी। आ जल्दी से लियाबो नाय करतीन, कह दिया जीजी हमरे लड़कन कपड़ा लइ लिया, तो लियाबो नाय करतीन बहिनी। उ तो ठंडी के दिन रहत, कहीं कहाँ से लइ ले रही। चला कौनो बात ही नाई ना, जीजी के स्वाभिमान ऐसे बना रहे। चला अब कुल रुपया दइ दिया जाए, आपन अच्छे से कुल व्यवस्था कइ लिए, अब खूब अच्छे से रहे, जिए खाए जीजी। अरे हमार ललका दखिनहा बहिनी, तोहरे दुनो जनी के एहसान हम जिंदगी भर ना भुलाब। आज हमरे घरे खाए के नाय रहा बहिनी, एतना राशन पानी सब जनी पहुँचाए आयो, तू सब जनी जानत रही हम जनई न पउबे। अरे तो जीजी का भय, तनी पक्की सहेली है तोहार, टोला पड़ोसी है, मुसीबत में तोहरे कामे ना आउब तो कहिया आउब? तब जीजी जब जानी गऊ कि हमरे सब मददिया करत है, तो छुअट के मदद और लइ लिया। नाही बहिनी, अब ओतना बहुत होइ गवा बा, अब ओतने में हम आपन धीरे धीरे चलाई लेब। नाही जीजी, अबहीं तो संभाल लेबू ओतने राशन पानी में, लेकिन आगे जाके फिर दिक्कत होइ जाए। और का जीजी, जब बड़कऊ के लगे कौनो नौकरी सौकरी रहबे न करे, कमाबे न करिहे, तो फिर मजबूरी आइ जाए। लिया जीजी, हमरे दुनो जनी की तरफ से एतनी रुपया तू धइ लिया, आ जाए के बड़कऊ के ताई बढ़िया कौनो दुकान खोलाइ दिया, घर बनवाइ लिया, लड़कन का नाव वाव लिखाइ दिया, अच्छे स्कूल में पढ़ाई लिखाई, और अच्छे से रहा, जिया खा। अरे मोरी माई रे माई, एतनी रुपया? नाही बहिनी, एतनी रुपया हम ना लेबै केहू। तोहरे सब जनी ओतना कइ दिउ बहिनी, बहुत बाटे। एतना रुपया तोहरे सबसे लइ लेबै हम, त कहिया ले भरबै? तुहका उधार नाय दियत है जीजी हमरे सब रुपयवा। हाँ जीजी, ई रुपयवा हमरे सबके हुअबौ न करे। हुअबौ न करे, तब केके हुए बहिनी? ए जीजी, ई रुपयवा तोहरे हुए। एक जने साधु बाबा मिला रहे बही के, कहिन कि एका लइ जा, उन्हीं मोटका खिया पहुँचाए आवा। हाँ जीजी, हमरे सब उहे लावत रहन पहुँचावे। बतावा बहिनी, एन्हन इतना झूठ बोलती हैं कि तौने जीजी पैसवा लइ लिए, लेकिन हम जानत हई बहिनी, एन्हन अपने तरफ से हमार मदद करती हैं। हम तो कही थी बहिनी, भगवान ऐसन सहेली सबका दिए, ऐसन पड़ोसी सबका दिए, ऐसन देवरान जेठान सबका दिए। आज हमार ललकी दखिनाही हमरे साथे जवन किहे हैं बहिनी, वो अपन खुद सग के रिश्ता केउ ना करे। हे भगवान, ऐसन पड़ोसी और ऐसन सहेली सबका दिहा कि जवन मुसीबत मा कामे आवे।